कुछ भी कर सकी तो ओकरे बिना, लेकिन ओसे हमार बियाह तोका करावे के पड़े। खाना ले, बर्तन माजत है। बर्तन हम ना धोब। जा ले, तू जैसे प्यार करत है, ओकर कसमी नहीं है, अगर बर्तन ना माजे तो। का बा डॉक्टर साहब, कौन दवाई दिहा? अरे वही जौन बताए रहे नाटक करे वाली, भाई बेहोश होइ गई तनी देर में। डॉक्टर साहब, तनी देखा। का हो सत्यम? हाँ। का करता है तू? का हो, बैठा है यार, और का करता है? हमरे मेहरारू के लेके का करे बार बार फोन करता है तू? पैसा न देवत कर भैये। तोका हमसे मांगे गए, हमका दे, हमरे मेहरारू का? हाँ, तोका दे, तू का देत काहे ना आया फिर? ले पैसा लइ ले, लेकिन आज के बाद फोन ना करे हमरे मेहरारू के लगे। हाँ, तब का करे, कौन जरूरत है फोन करे हमका? कहते ही हो? हाँ। तू दू जने गाँव में सबसे ज्यादा पढ़ा लिखा है ना? हाँ, वो तो है ही है का। यही पर्ची में एक चीज लिखा है। हाँ। हमका ना आवत है। हाँ, हाँ। अगर तू जौन लिखा बा पढ़ देहा, तो 1000 रुपया तोका और देब हम, और ना पढ़ पाए 2000 रुपया हम लेब। अरे यार, बिल्कुल यार, शर्त मंजूर है। ऐसा कौन चीज है जौन पढ़ ना पाई हम यार? हाँ, लगा ले शर्त। बिल्कुल। चला, 1000 हम देनी है। ले, हम 1500 देब तोका एक्स्ट्रा, अगर हारा वो जीतब तो। डबल लागे भाई, 2000। रिस्क है, कहे तू दुने पढ़ो लिखा। चला ठीक है। कितना है? 2000 है? हाँ, होइ गया। चलो ठीक है, ले पढ़ के सुनावा। और ना पढ़ पाया तो देखा दऊ द्या पैसा, बाद में गद्दारी ना है। हाँ यार, बिल्कुल। एमे जौन लिखा है भैया, हम ना पढ़ पाउब। लाओ दे भैया। का दी, का दी? अरे भैया, पढ़ के सुना दे, जीत गए। का पढ़ा, का पढ़ा बतावा? अरे एमा लिखा रहने कि हम ना पढ़ पाउब जौन लिखा है। हाँ, तो जब ना पढ़ पाउबे तो कौन पैसा पा? चला है बतावा। भैया पढ़े यही यार, तो। का पढ़ा हुआ तो मैं पूछत ही यार। अरे जौन एमा लिखा है यार। अरे यार, हम बतावा ना। पैसा देबे कि ना तू हमें? पैसा वैसा ना मिल पाए, ना पढ़ पाए तो कौन पैसा? पैसा तो ना ठिकाए ना, समझे कि ना है? ये मुझे देखी हो, का लिखा है यार? बहुत ज्यादा दिमाग खराब करता है तू। इसमें जो लिखा है, हम ना पढ़ पाउब। ले, तोका बेवकूफ बनाई। का भा? एमा उहे लिख के तोका बेवकूफ बनाई, पैसा बिना लइके तो है। हाँ, उहे चीज तो हमहू बतावत रहे ना। भले बा तोरे, और मैं हमरे मेहरारू लगे फोन करा। जा सारे, तोहरे ही पैसा कबो न पचे, समझे कि नाहीं? बेवकूफ बनाया है ना। ठीक है। भौजी हो। का भा? हम अब बियाह करब। अपन सूरत शकल देखे बाटे कि बियाह करबे करबे, आ? बियाह करे बिना लड़की चाही, पैसा कौड़ी चाही, तब बियाह हो, तो ऐसे नहीं होइ जा, ठीक बा? लड़की हम हेर ली नहीं, एक औरत हम प्यार करी थे, हम शादी उही से करब। तोहका के पसंद कर ली? इतना काला कलूटा बाटा, इतनी उम्र के हो गया, मूड़े में बाल एको ना बा, तोहका के पसंद कर ली? हमरे ना समझ में आवत बा। तू कम बोला, ठीक है ना? हम अब शादी करब तो वही लड़की से करब है, चाहे जौन होइ जाए। चाहे जौन होइ जाए। हाँ, ओकरे बिना हम कुछ भी कइ सकित है। कुछ भी कइ सकत है? हाँ, पैसो कमा लेनी थोड़ बहुत। सही में? हाँ। चाहे जौन काम कहब कइ लेबे? हाँ, कुछ भी कइ सकित ओकरे बिना, लेकिन ओसे हमार बियाह तोका करावे के पड़े। खाना ले, बर्तन माजत है। बर्तन हम ना धोब, बताओ के मेहरारू वाला काम। तो फिर का कहत बा, हम कुछ भी कइ सकित, कुछ भी कइ सकित है। तो बर्तन ना धो सकते तो बियाह कइ सकत है? अरे और कौनो काम हो कइ देबे ना। तोका कहा लिया चली, तोरा नैहरे पहुँचाए घुमाए। नाहीं, हमका नैहरे ना जाए के बा। जा ले, तू जैसे प्यार करत है, ओकर कसमी नहीं अगर बर्तन ना माजे तो। ओकरे मूड़ के सारा बार झड़ जाए कि तो मान ले। भौजी, तू फंसाए दू कसम धराई के। चला माजा। No, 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 no. बर्तन इतना अच्छा से माजे ना, ई कराही जौन बा, उ चिट्टी होई जाए के चाही। करिया करिया बा जौन। हाँ, मान देब जा, अच्छा। लेकिन बियाह हमार कराए दू अब। पहले बर्तनों साफ करा, फिर बियाह अब देखत ही हम। यार, अच्छा फंस गए। कसम धरा दी ना, नवे धोई। लेकिन यार, कौनो दिमाग लगाई, बर्तनों न धोई, कोई मैं बियाह हो जाए। अरे भौजी हो, बहुत तेज पेट पिराता है। अरे भाई रे, अरे भौजी हो। का भा? हाँ? पता नहीं का, पेटवा में बहुत तेज पिराला। हमें जाते मान तोरे पेटवा में कैसे दर्द होइ गया? पता ना, ये बर्तनवा धोवत धोवत पता नहीं कैसे पिराए लाग। ये बर्तन धोए बिना कला ना करे बाटे। नहीं कला करता है, और कबो कला के है? बात तो सही कहत बा, इतने तेज से गर्मी पड़त लाग बा। कॉलर ओलर पकड़, चल अच्छा दवाई ला, उठा। नहीं, दवाई जिन ले चला, नहीं डॉक्टर सुई लगाइ देंगे भाई। अरे हम कहते सुई ना लगाइए, दवाई ना देइए तो कैसे ठीक होए? ना, हम सुई से बहुत डराइत है। इतनी बड़ी शरीर लेके हट्टी कट्टी एक इतनी बड़ी चीज से डरात है। चल अच्छा, नहीं तोरे भैया का बिगड़िहैं। उठबे? अच्छा चला। चला उठा। आई, आई। काई तनी कम खा कर, मगर तू खास बाज ना उठे। कहाँ कहीं रहा क्या? हम कहते चला पहले दवाई लिया। डॉक्टर साहब, आप दुकनिया ना खोलते हैं का? असल में दुकान पे ना जाता ये समय, ये लिए कि गर्मी बहुत ज्यादा बा। दुकान पे जात जात ना हमका खुदे ग्लूकोज चढ़वावे पड़ जात। चला ठीक बा डॉक्टर साहब, देखा इनके पेट बहुत ज्यादा अचानक से दर्द करे लाग है। अचानक से? हाँ। लेकिन डॉक्टर साहब, सुई जिन लगाया, सुई से बहुत डराई। डॉक्टर साहब, आप इनका बोले थे, जौन बोले थे, देख ले, इनका दवाई देते हैं ऐसे कि ठीक होइ जाए। एक मिनट, पहले लेट जा तू इसे। लेकिन डॉक्टर साहब, लेटत है, सुई जिन लगाया बस। अरे यार, लेटते हैं, सुई, सुई यार, दिमाग खराब करे यार। का ग्लूकोज चढ़े का डॉक्टर साहब? अरे रुक जा, जांच करे दा डॉक्टर, हम ही बताओ तू वहाँ। अरे डॉक्टर साहब, हम इनका मुँह कहे रहे करे के ना, इस पेटवा हमरी जान पिराए लाग अचानक से। अगर ना भले होइहैं ना, तो हम घरे में ना रह पाउब। का खाए रहा हो? पनीर खाए रहे। दवाई तो बुझ जाता है पेट में तोहरे यार। डॉक्टर साहब, वो तो पचत होए ना धीरे धीरे। पनीर में का है ना, थोड़ा भाई मिलावट ज्यादा चलती है ना, नुकसान ज्यादा करता है। ज्यादातर पेशेंट भाई आवत हाँ, पेटे वाले आवत हाँ। अब डॉक्टर साहब, इनका रोकित कम खा कर, मगर ठूस के खाए लेत हैं, कौन हो तो के कही देखना ना, हजार दाईं कही कम खा कर, कम खा कर, खाए के उठे रहबे, थाली लेके बैठे रहबे। थाली लेके बैठा रहते हैं, तो ये सब बात घरे पे करो मैडम जी। नहीं डॉक्टर साहब, इनसे कम है तबो खाई था। कौन जी कम खात है, हाँ? चार दाईं तू खाता, तीन दाईं हम खाई थे। मतलब का चाहता, हम पागल हो जाई, हैं? नहीं डॉक्टर साहब, ऐसे नहीं करो, बोलत रहती हमका। हाँ, मैं तो पागल है ये ही ना, हम बरबरात रही थे। तोहरे चढ़े ग्लूकोज। तो डॉक्टर साहब, बिना सुई लगाए कैसे ग्लूकोज चढ़ोगे? अरे तो बिना सुई लगाए थोड़ी ग्लूकोज चढ़े। देख, ना, हम सुई ना लगवाओ। देख ले डॉक्टर साहब, ज्यादा बिल उल ना बैठाया, काहे से इस समय पैसे वैसे ना बा, गर्मी बहुत ज्यादा पड़त बा। बिल बैठावे के बात करती है, बगैर बिल बैठाए ही हमारा कौन सा खर्चा खुराकी चले? का बेटा का? ना, कुछ कहत ना यही। डॉक्टर साहब, हम बताई? का हो? एक ही गोली दे दे बस, हमारा आराम हो गया इस खाली। एक ही गोली? हाँ। केथा का, कांचे का है? ना, दर्दिया वाली जो। अच्छा, हमका कांचे गोली ले ली जाए, वहीं बैठ जाए ना। समझ रहे हो? समझ रहे हो आप? उल्टा सीधा बोलबो ना, डॉक्टर साहब का पागल ना बनाओ। एको मिनट मुंह बंद करे रहा करा, बंद ना होता मुंह, हरदम चलत रहत कचरी के ना। का कहा डॉक्टर साहब? कुछ नहीं, का कहे का। वैसे डॉक्टर साहब, हम देख, हमरे बहुत कमजोरी बाटे, चक्कर उक्कर आवत रहते। नहीं डॉक्टर साहब, पहले नहीं देख ला, हमका बाद में देखते हैं। खाई पी शरीर यार, बताओ तो यार, कमजोरी यार। अरे डॉक्टर साहब, खाई पी शरीर ना जाना, अंदर से कमी बाटे हमरे। एक काम करा, एक गोली ले आवा, जा, हुआं टोटी खाई के आवा, उठा जल्दी जा, जा जल्दी जा। जा उठा, का लखत बाटे आ? जा भाई, पता चल जे, मतलब का कैसे दिक्कतिया है। हम तो कहत रहे डॉक्टर साहब ना, हाँ। पहले दवाइयाँ नहीं दे देता, हमका बाद में देते हैं। देखा, पहले तोहार हम एमा लिख पढ़ ली नहीं, पहले तोहरे दवाई दे। जाए खाए के आओ। भौजी हमरे कमजोर ही है ना। अरे अब तगड़ा जाए। देखा, हमार मूड ना खराब करत जाना, दोनों जने यहाँ से निकल ले जा। अच्छा, तोका जौन कहा जात बा, उ कर, पहले उठा जा। जा दवाई खा, ई दवाई बहुत हार्ड ही है। अगर मान के चला भाई साहब, पेट में दिक्कत ना होई, तो वो आदमी चट्टे वहीं बेहोश होई। हम ना खाब डॉक्टर साहब से। काहे का? हम ना खाबे दवाई, ये हार्ड आदमी। अरे खाए पड़े यार, तबे तो आराम होए। हमार वैसे आराम हो गए। हम का देबे, बर्तन माजे के बा घरे चल के। चुम्मर के जा दवाई खाए, देखा आराम होत बा कि ना होत बा। अबे बर्तन उतना रखा बा माजे का। और एक चीज, इनका जौन आटा सुबह शाम भाप देवावा, इनके थोड़ा जकड़न लागत है। हाफ कहा था, हाफ। कौन हाफ? अरे इंग्लिश वाली ना। अरे मूड खराब है तो का बे, पगलाई जात है। अरे हम भाप कहत ही। अब पिए जाता। एक काम करे का, दवाई खाई के आओ। डॉक्टर साहब, डर लागत है, कहा था हार्ड है। अरे डर केथा का, पेट में दिक्कत है ना तोहरे। हम भफिए दवाई ले, ओकरा सही हो जाए ना। अरे भाप जौन आटे पेटवा में ना काम करे, सर्दी बा ओहमा काम करे तोहरे। खाई के आवा भाई, पता लाग गे। एक बात सुन ले, अगर ऐसा दवाई एक दिन है ना कि कला करे होए ना, खाई के आई नहीं उल्टी जे दड़ाके उल्टे। सही में डॉक्टर साहब? हाँ। आज तब तो पता लागिन जाए। इनका जब कोनो काम कहित ना हम करे के ना, तब ऐसन करत हेन। तो जान जान हम चेक करत जो ना कहे कि बुझबुझाए उझबुझाए वाला का सिस्टम, ऐसा कुछ है ना। पेट ओटे का ना दर्द होत बा कुछ? कुछ नहीं, हमरे हिसाब से तो नहीं ना भाई, ये क्लियर होए। देख आवे दे तो। अच्छा डॉक्टर साहब, हमका चेक कइले देख, हमरे बहुत कमजोरी बा, चक्कर उक्कर आवत रहत है, एक आठ ग्लूकोज लगा दे हमरो। फालतू ना बोला, पहले ओका आवाज। डॉक्टर हो, अच्छा दिमाग लगाए बा, बताए बताए बाटे, खाए के बाद दिक्कत हो जाए। कि तो न हो, खा ली, देखा जाए जौन हो। नसिया अभी चलत ही यार टपर टपर। देखा डॉक्टर साहब, खा लीन, सही होई पेट ओट। कहो, तू खाया कि फेंक ना देहा? अरे यार डॉक्टर साहब, तोहार कसम खाए। हमार कसम काहे खाता यार? का भा? अरे पेटवा में कहीं चौकत हो गई। अरे वो सही होत है। अरे, अरे राम हो। अरे डॉक्टर। का भा डॉक्टर साहब, कौन दवाई दिहा? अरे वही जौन बताए रहे नाटक करे वाली, भाई बेहोश हो गए तनी देर में। डॉक्टर साहब, तनी देखा। देखी का, ई साला झूठ बोलत रहन है। फूलावत है। अरे थमा रहो, थमा रहो, हवा निकाले पड़े। रोक, रोक। हाँ, निकले दे। बस। हवा तो निकाल दीन। एक काम करा, इनका कुछ देर ही रहाई दिया और दवाई जौन आटे पानी लाके खवाए देता ही, अब इनका जौन आ होश में लावे बिना, ठीक? ठीक बा डॉक्टर साहब, इनका सही करा तो इनका हम बताइए, हमसे नाटक करे ने, हमका बर्तन माजे के बाद उनकी बेहोशी छावे लागे, पेट दर्द करे लाग, अब इनके सही सही पेट दर्द करे। ओ, तेरी की, मतलब ये नाटक वाले मरीज हमरे खिया आवे लाग, हाँ? हैं? हाँ डॉक्टर साहब, देखा तो इनका। निकुरवा के सुंघावे के पड़े। कौन कौन दवाई रखे बाटे डॉक्टर साहब? डॉक्टर साहब, कौन कौन दवाई रखे बाटे? अरे देखत रहा बस ऐसे। होश में आइए। का हो? तू हमका बता एक बार, तो बर्तन माजे पर तो तू कला करे रहे, हाँ? के माजे बर्तन ओका? अब चल के बर्तनों माजे, चूल्हो से ते खाना बनावा, तब बियाह गवन कराए देब हम। एक काम करा, बियाह गवन चूल्हा बर्तन बाद में, पहले हमार फीस दे, हियां से निकलत जा, अपने घरे जाए के लड़ा ना, हम पगलाई गया खुदे। दे फीस इनका जो जितना होए। हम काहे दी फीस? हम बीमार थोड़े रहे, अपना लिया का हो? हम तो रोकत है डॉक्टर के लिया चला। तो का हम पैसा बांध के लेके आई का? तो का हम बताई, चला भाई। अरे हमार पैसा है, अरे। अरे डॉक्टर साहब, रुक। अरे पैसवा दे जाओ। ए, जौन जौन कस्टमर मिल जाती, बताओ, दोनों झगड़ा करके निकल ले है। हमका का चढ़ा दिया था तोहरन खाता पर। 510।